लंका घर दुआरिया दिया थे, ये बताओ, गोबर ओबर सब ऐसे परा बाटे। कहाँ गई रे तोर भौजी? ये माई हमें एकदम जवान समझे हैं, अपना ये जान लिया कि वो किहे रही हैं। अब्बे आही जाने के उनका आज भद्दरा उतार दिया, हाँ, उनका भद्दरा उतार दिया। मेरे मम्मी को बोला था ना, तोरे मम्मी कुचिर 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 करते, देखते गोबर लेके हम जाते। बता ना दे तो तोरे मम्मी डराई थी। बताओ भैया, आजकल के पतवा देखत है, हम गोबर लइके जात है, वह कहूँ उड़ंका धरे, इनके बिटिया हुआ देखत है, कहती हमारे मम्मी के बोलबू, आज तोहरे मम्मी को आज बताई। हाँ, आज तोहरे मम्मी को बताओ। आओ जी, हम बताई थे अब्बा। हाँ, जकरा ये जान लिया कि वो के है। हमसे ये जान लिया गोबर फेंकवावत हो। और एकदम मुँह के है, ये जान लिया बताई था। गोबर के बताई। सब बच्चे तुमका ये जान लिया, आज उनके भौजी के एको करम न छोड़ब। हाँ, जौन ये जान लिया सारा काम बहिरे से आवे, तो वो करे रहा है। पता ना कहाँ उड़ी है। बताओ, ये जान लिया कि कोयर काटे बाटे और या अब ये जान लिया कोयरो वोयरो ना काटे हैं, कोयरो वोयरो ना काटे हैं। आवे दिया, आज ओके जान लिया भद्दरा उतार दिया। हाँ, पता ना सब कहाँ वो करी हैं। सब बहारा झारे के पड़ा बाटे। पता ना कहाँ घर दुआरिया दियत हैं। का बाटे बुढ़ंचा, का चिल्ला? का वाय बुढ़ंचा, का वाय, आय, का वाय बुढ़ंचा, सब काम परा बाटे, तोका काम ना करे के चाही? अकेले हम करी का? अकेले तू ना करबू, घरा रह तो केहू दूसर करे? हाँ? वह जगह टाउ मुड़े चढ़ाए है तू है। का बोलते, कुछ कुछ ना किहु ना तोहरा अपने माई कहा ना समझौती। उनका का समझा, तू का समझाई? हमका का समझाऊ? आजकल के बुढ़िया बेकार रहती। आज ये जान लिया, जा, जा। आ दे बताऊ मैं। बता दियो, का करी है? का करी है? बताओ तो, का करी है? दिन भर पता न का रही है, आ कनी चिल्लाई है। चिल्लाई है, दिन भर हम जाई थी ऊ कराए। घर हम ये जान लिया कि मिलावे आलू, आलू, आ तोका ना चाहिए का बहारे वहारे रहे चाहिए। बताओ भाई, ये जान लिया सब कुछ पड़ा बा, गोबर खेत के आन, और कि हम नलका देखी बर्तन तक का, यहू एकदम चौकी पे एकदम गंधवाए हो कि केहू आ जाए, पानी वानी ना पिए लाग रहा, देखत है, ई चौकी के ना धोए पाई हूँ कि धोए दी? बैठी वो करिहे गप सड़क का हकी है, गप सड़क का हकी है। आ तू ना कह पाउती हो? तो का करी? का करी, का करी? बड़ा वो घूंघट्टा का है, इतना बड़ा घूंघट्टा काढ़ लई है, घूंघट्टा में बड़ी इज्जत बात है। और ये जान ले काम वाम करम नाही, घूंघट्टा काढ़ ली है, ये चली है, ये चली है। और काम करम बड़ी ना, इनके आगे हम काम करें, हम बड़ी उबाय शरम। बुढ़न तो का भर के जब कुछ होई ना जाए। कुछ होई ना जाए। तो तोका ना करे के चाही।